ललकी दखिनाही, ई बताओ कि पहिले मीठका खाई कि पहिले तितका खाई? ना, ना, ये हमार बड़की जिज्जी, पहिले तू हम्मे देखि के बताओ, हमार मेकअपवा पूरा भवा कि नाई भवा? अब बताओ, पहिले लाली लगाई कि पहिले बिंदी लगाई? अच्छा ललकी जिज्जी, तू पहिले हम्मे बताओ कि हम तोहरे मुड़े मा ढील हेरी कि बरवा झाड़ के गछ के बांध दी? हे दखिनही, हमार बार गाछिउ ना, नहीं तो हमार जौन जुल्फिया लट्टिया है ना, ई वही मा गाछ देबू तो नहीं निकलबे हम। ई जुल्फिया के नाता तो हम फेमस हई। हमार बड़की जिज्जी फेमस है तो खाए की ताई फेमस है। बाकी तनके कन्फ्यूजन भय बाटे, ई नहीं समझ आवत है कि पहिले मीठा खाई कि तित्ता खाई। अच्छा, त तीनी जनी बैठी हियाँ मौज उड़ावत ही। कुल्हिन वरी हम हेरियान, कहूँ न देखानी, हियाँ लुकानी त कहाँ दिखइहैं? तीने जनी क पटरी ना हम तूड़न, त हमरा नाव नैका नाय। आइ गए, आइ गए हमरे शैतानी खोपड़ी मा आइडिया। मौज उड़ावत ही, मौज का फायदा उठाए के हम बुढ़िया का सारा धन लेब हड़प। देखा कर बहिनी, आगे आगे हम करित हई का। ए बड़की जिज्जी, तो कुल्हे खाइ लो, हमरन के भूख नाई बा, हमरन का इंतजार ना करो। दूनो साथे साथे खाओ जिज्जी हो। एक बात याद रखियो कि दुई रसगुल्ला, दुई समोसा हमरे सलोनी ताई धइ दो, दुई रसगुल्ला और दुई समोसा कलो ताई धइ दो, पूरा चटक जा जिज्जी हो, चटक जा हाली से नी। का रे ललकी, कैसे ते कहत ही? नइकी त बा घरा मा हियाँ छोटकी, मने उ हमार छोटी देवरान, जैसे तोरे दोनों छोटी देवरान, तैसे उहो छोटी देवरान, त दू दू ठो ओहू के ताई धई दी। अच्छा, हमार बड़की जिज्जी, तुहू गजब के ना बाटियो। कुल चीजिया बूढ़ा से मंगावत ही और लइके आड़े खात ही। मूंगफली का छिलका जब सुबेरे निकलत है तसला तसला भर के, घर मा से तब्बे देखे मिलत है कि कौन चीज खाई है। जानियो, चाट चाउमीन खइहैं दनका सुबेरे देखो। अरे भतार कटवा दनकवो नाई हजम कइ लेती हैं, तो कि दनकवो खाइ लिए, के जानी न पावे। और का हमार बड़की जिज्जी, ठंडिया महिया तसला तसला सिंघाड़ा का छिलका, आ तसला तसला मूंगफली का छिलका, हाँ, उहो कुल छिलकवा ली लेती, तो हमरे देखियो ना पाई, बाकी देखी कैसे जिज्जी अखियाँ में पट्टी बांध लेती ही। जानो, बूढ़ा से दुई दाई कहा गवा, काठी चुपाए रहो, तोहरे अपने मर्द कमाई खात है, उहो अपने मर्द कमाई खात है। देखत हो बहिनी, हमरे घर मा जैसा नियर हुअत है ना, ऐसा नियर केहू घर मा हुअत ना हुई। हमरन का राज रहत रहा, कौनो चीज आवत रहा, चाहे चुटकी न चुटकी भरे आटे, त कुल्हिन परिवारे बांट चुट के खाइ लेत रहे आराम से। अच्छा, जब से सहरी नइका छोटका आई ही, तब से ये अपनी अपना करत ही, ऐसा करत ही, कहा घट नहीं। कौनो चीज आई, अकेले मा गुलप कइ लीहैं। बूढ़ा से कहा कहिए इनके मर्द कमाई हुए। तब इन्हें वह खइहैं, अपने मर्द कमाई, सब है अपने अपने खाई। और का चाहत ही कि अपने मर्द कमाई खाइ ले और जो केहू लावे, उहू मा से हिस्सा बटाए ले, तो ऐसा थोड़ी ना होई। और का जिज्जी हो, जब परिवार मा रहे के बाटे ना, तो सबका मिलजुल के रहे के पड़ी, एक दूसरे का सुख दुख जाने के पड़ी, खाए पिए के ख्याल रखे के पड़ी। देख ललकी दखिनाही, हम बड़ी बड़कवा भले है, बाकी तन्हनो के बाती के हम लाज लिहाज करी थी, जनन तन्हन कहबे ना, तन हमें माने के पड़ी। अब हम खाई थी और दू दू ठो धई दी थी, जन मर्जी नहीं जौन की हो। तीनों जनी इकट्ठा होइके खाली है हमार चुगली चपाटी करत हिन, इतना आँखी में हम गड़ी थी तो ठीक है। ऐसन कांटा बोइब ना, ऐसन कांटा बोइब कि तहरे दोनों जनी के कांटा चुभी चुभी जाई, चुभी चुभी जाई। चली थी बूढ़ा लगे, आ तीन मतिया रहा जोड़ब, नौमा 72 है और जोड़ब। देखो का करी थी हम। अरे ललकी दखिनहिया, हे मोटकी, अरे कौनो आगा बोने पानी दे दिया तो, गटैया झुरान जात बाटे। कहाँ जाई गई सब जन? ए दादा, जानत ही बुढ़िया के तबीयत नहीं ठीक बाटे, तब कुली गायब। हाँ, अरे वाह मोटकी। का भवा बूढ़ा, का तीनी पतोहियन का याद करत हो? एक्कहु बार हम्मे ना याद कियो, लेकिन हम आके पहुँचन तहरे लगे। आ मुड़ तहरे हाथ धरा हन, मारे बुखार के तहरे मुड़ फाटा जात बा, दर्द दर्द के मारे देह भर पिरात होई। पिरात है कि नहीं पिरात है? हाँ, जा दुलहिन, तो जाने पर डॉक्टर हुआ। ए, कैसे जाने गए हमरे चरखलिया, हम तो है नाई। ए, आध के हम कहन आराम करत हुई है खाई पी के। ऐसे हम घर आई थी तीनों का कि हम बून पानी पियाई दे। बाकी कौनो करिहैं। एक जनी बैठी समोसा, और का नाम है, रसगुल्ला, छेना, मलाई कुल लिहे पट्टी करत ही, खात पियत ही। एक जनी लिहे मेकअप बॉक्स, मेकअप करत ही। एक जनी सेवा संगी रहा करत ही। तहार केउ बतिया सुनिहैं? सुनबो करिहैं तो तहार केउ बाती कबैले ना करिहैं। अपन अपन ख्याल करे ही सब जनी। हमहीं एक ठो अकेला ऐसन इंसान है कि तहार ख्याल करित ही। नाही दुलहिन नाही, हम जानती कि बुढ़िया के तबीयत खराब है तो ऐसन ना करिहैं, कौनो खइहैं पीहैं ना, कुल के टेंशन भा बाटे, टेंशन, मेकअप सेकअप कौनो नाही करती है। हाँ, अरे कौनो काम में बाझी हुइहैं तब नाही सुनिहैं तो सेवा संगी रहा करत ही कुल। तहार हम मूड़ दबावे जात रहे ना बूढ़ा, बाकी जियरा कहत है कि तहार हम गटइये दबाई दी, जब तू हमार कहवा नाही मानती हो। वही बड़के बगीवा में, वही बड़के बगीवा में जुड़े छाही बैठी ही तीनों जनी। हाँ, मौज उड़ावत ही। चलो चल के तुमका हम देखाई, अपने आँखी से देख लियो। तीनों जनी मौज करत ही, सेवा संगी रहा तहार ना करिहैं, करे के परी हमहीं कइहाँ। फोकट का है, खाली मेहनत करब, सेवा संगी रहा करब, पाइब कुछु नहीं। आ जानत हो बूढ़ा, तोरे बारे में तीनों जनी काव कहती रही है। यही अपने कनवा सुनि के आन, अपने अखिया देखि के आन है, केहू कहा और देखा नहीं मानित ही। तीनों जनी आपस में बतुआत रही हैं कि बूढ़ा के किनारे न जाओ, पानी पंथ न दियो, दर दवाई न कराओ, हाली बुढ़िया मर जाए और धन जायदाद हमरे सबके हो जाए। जाने हमरन का मलिकाई आ जाए, बुढ़िया से गयन है कचाई तीनों जनी। जाने ऐसन ऐसन तो बात कहती, और एक बात कहत है, हम तुम्हें बताई थी। अउ सुना, अउ कहत रही ना, ऐसन ऐसन बात करत ही तीन जनी हमरे बारे में। चल, चल हम बताइत ही, तीन जनी के खबर लीत ही। मारन हा बहिनी, मारन नहिला पे दहिला। अब त बूढ़ा आपन मलिकैया, तिजरिया, चबिया, जेवरवा, गहनवा, कुल हमहिन का सौंपी देहैं। अच्छा, त हियाँ तीनों जनी मौज मस्ती करत हो। हमरे धन खाए के हमारे नाई ख्याल करबो, अपना ठुसम ठुसम मचाए हो, मेकअप सेकअप करे हो सब जनी, ठीक बाटे। तहरे लोग के दिल में हमरे लिए दर्द नाई है, त हमरे दिल में तहरे के लिए दर्द नाई है, तिनचु भर, रत्ती भर। अरे अम्मा, अबे तो सूती रहे तो देख के आन है, तोहरे मुड़े पर तेल ओल धके गोड़ हाथ दबा के आन है अम्मा हो। त सूती रहे तो आन चिंची में बैठी गए, मुलब के देखे नहीं तो, अब जात हन तो देखे अम्मा हो। बस चुप, चुप पर रहो, एक कहू जबान बोलियो ना, हमें सब कुछ पता है। जे तोहरे तीनों जनी चुगली करत हो ना, मेर मेर के बात, और एक बात जान कही हो कि हमरे कहाँ तो शर्म लागत है, हम काने में सुनन है का, काने में जानियो। ए अम्मा, ऐसन तो कौनो बात हमरे नाई के, आज तक एको बात गलत तोहरे बारे में हमरे सब सोचन ना है, तो आज कैसे सोच लेब अम्मा हो? हम सब कुछ जान गए, सब कुछ जान गए है। आ तहरे लोग का अब एक फूटी कौड़ी नाई देब। लाख रुपया हम रखे है, लाख रुपया रखे है, ई छटकी का, ई नईकी का हम कुल दीत है दे। हाय रे मोरी मैया, ऐसन कैसन कह सकत हो अम्मा? तहरे तीन तीन चार चार पतोह बाटिन त बराबर सबका दियो अम्मा हो। इतना हमार तबीयत खराब रहा, तीनों जनी का गोहरान क्यों नाई गयो किनारे? आ छटकी हमार गई मुड़े फात धे के, मुड़ उड़ सहलाई से, जैसे छे सी हम, जैसे हमें आराम होइगा। तो हम सारा जेवर, सारा जायदाद यही के हाथे में सौंप देब, सौंप देब, रही जाओ तहरे तीनों जनी ताकि कहे, फूटी कौड़ी ना देब, का धियाला ना देब।